हम हैं पैसा, सबसे पहले मुझे जल मिलेगा। देख लेना, हम हैं कामयाबी, सबसे पहले मुझे जल मिलेगा। तुम दोनों को नहीं मिलेगा, मैं हूँ प्यार, सबसे पहले जल मुझे मिलेगा। देख। बाबू, एक काम कर भाई। मैं हूँ प्यार, थोड़ा जल मिलेगा? ये जान ल्या कि केहू के भी जौन आटे, अगर मिल जात ढंग से नेवता ना, तो बाप पूत क हमार जुगाड़ होइ जाते। 4 दिन, 5 दिन का आई, जेकर ये पूरी मिल जाते, ले आई झुरवाई, ओकर जौन आटे सबेरे तक का खाई। 5-6 दिन धई दी, एकदम जुगाड़ होइ जात हमार। बाकी और कुछ खाए के नाय ना। ये जान ले, इन केहू के जौन आटे तेरहू नाय होत, ये पाई ये तो इन चबक के खाई, जौन होत तौन देखा जाता। इन दहिये बनाई ली, लेकिन अब का खाई? लेकिन हम सब जान ला राजा मनई है और कुछ न का बा। न हींग लागे न फिटकिरी, जब मर्जी तब खात है। अरे का बा रे? का बाबा? आय? बाबू। हाँ। बीडीसी जौन है आपके लिए ना, हाँ, देहे हैं पनही, कहें तोरे बाबू ठंडी में जड़ात हैं। अच्छा। एका दई दे, हाँ। हाँ। और जौन है आपका बुलाए हैं, उनके माई मर गई रही ना। अच्छा, अच्छा, हाँ। हाँ, तो उनके तेरही है। अच्छा। सबका कहे हैं, हाँ, सबका बुलाए हैं घरे भर, कहें जौने दिन तेरही रहे, वहू दिन आवे के बाटे। और एक दिन बादो आवे के बा। बाबू हो, तेरहियो दिना खाए के बा अपने सबका। हाँ। और दूसरे दिन डिब्बा लेके चलबे, उन भर के लेके आओगे, पूरी सब्जी नुकती सब जो है पूरा बनवाए हैं। तू ना, और जौने दिन जैसे मान ले वो करिए, आय, जौने दिन मान के चला कि जब कहता बहाए हो, ये कुछ दिन हम आउ सब उठा लेबा, हाँ? सब उठा लाओ। हाँ, ये जान ले, धन हो, ये जान ले, उनके आटे गोड़े गिल्ली। अरे, आपका बहुत मानत रहेन हैं। हाँ, देखिए। कहन पिछली बार तो बाबू तोरे, हाँ, पूरा सबका 50 मनई के वोट देवाए रहेन, 50 मनई के। हाँ। कहन तो तोरे बाबू सब मिले आउब हम। अच्छा, हाँ। का तई, हाँ। एक ही रस्सी लउते बांध दी ते गंदा होइ जाए। चलो ठीक है, रस्सी हाँ, लाओ दे। हाँ, गरम से देखा तो। पाया? ले, हाँ बाबू, ले बांध। अच्छा, हाँ, सुना, ई लाठी में बांध ले आए। सुना, उनके यहाँ चला जाए ना, खाता ही, जौन कचौड़ी उचौड़ी पाया, जूतवा में भरे जाए। बाबू, एमे धर ले, एमे पाँच छह कचौड़ी एमे आए, ओकरे बाद एमे आए, इतना बड़ा तसलो रखे, घरे में से भी निकलबे ना, हाँ। पुड़िया जौन बची रहे हैं, ओका उठा लाओ सुबेरवा। हाँ, हाँ, ये जान लिया कि एकदम उठा लाया, और जौन कुछ भी होए, या देख कुछ फेंकियो, ये जिभाई डाल लिया। बाबू, हाँ। हम वही जौन झोलवा रखा बा ना, हाँ। ओमा कचौड़िया भर लाओ और सब चीज लेता हो जितना। और बोरवा जौन अलुइया लाए हम, बोरवा जौन जमा करे रहा है, हाँ। ओमा सारा पूरी भर के लेके आओ। तू टेंशन बिल्कुल ना ले, पूरा पूरी झुरवाई के खावा जाए अपने सब। जान ले बेटवा, हाँ। एक महीना के जुगाड़ हो जाए, ई लगते ठंडी में देह बनाई ले का अपनो सबका। अबहीं इनके जौन प्रधान है, प्रधान पुराने वाले, हाँ। उनके बेटौना बड़ी इच्छा है। अबे उन्हों नेवता परसों हो सकत दे आवे ना, काला जमुआ रख लेवा जाए, आराम से दो चार दिन हो खावा जाए। नेवता दे चाहे ना दे, गाँव के चल के खावे। हाँ, डट के खा, हाँ, हमका तो का दिक्कत है। हाँ, बाबू। हाँ, जेकर घर जो पैसा खर्चा करे, हमका तो कुछ नहीं। ना, हम तो बैठ के खावा जाए, हम हाँ। का दिक्कत बात है। अब तो पूरा राजा है, जाने। राजा का महाराजा है, हमको हाँ। का दिक्कत बात है। कहाँ गए रे उन्हन? सुखुआ? हाँ। सुखुआ? अरे! बाबू। ऊपरा कूद जबा का, हैं? बहुत जोर भूख लागी है। का बा? 3 दिन पहले भात खाए रहे, जौन चुराए रहे। जौन 3 दिन पहले जौन खाए रहे, वो जौन अटे झुरवा के धरे रहे, वो वाला खाया ना? हाँ। आ, उहे खाया, आय, अबे बाकी उतना खाया। ई जान ले। तू ना खाता ही, या देखा, या देखा, या, जीवता दे यार। बाबू, ये काम करो भाई। अरे, लेके, मारा साला लेके, बाबू का लेके आए, बीड़ी से दे यहाँ का बाबू का, बाबू रखे रहे का? हाँ। एक बाबू हम बांध दे, इनके सबके ना दे। अरे, बांधा। हाँ, बांधा ताई। बांध। एक बात सुनता बाबू, प्रधान की है ना, तिलक परी है। तिलक परी, सुना बेटवा, ओनो के जुगाड़ होइ गया, जुगाड़ होइ गया, एक नंबर काम है ये जान, पूरा बेटवा। चल एक बात, चार पाँच दाई उचर के खाया, आय, और तू ना, ले चला बोरा, वही बाल लिया सबके पतरी जौन अटे कहता बहावत जी, सब इन दे जाए, आय, सब लाके झुरवाए खावा जाए, आय। बाबू जौन घेराव दादा दे रहे हैं, जौन हमारे कम 20 वो झबिया है, हाँ, हाँ, हाँ। वही में भर लेबो का पैसा चला। एक नंबर काम करे आप बेटवा, सबको हमका परा है, ये जान ले। बाबू, हाँ। एक बात यह है, ये साला कहूँ भी जात है, तोरे लिए ना सोचत कि लइके कुछ आई, ये हमेशा खाए के लइके चलावत, जो हम और सुखू लइके आई थे, वही घरे खात है, एक एक और लइके आवत नहीं, नहीं होता कि कुछ बाबू तय ले चली। एका बाबू बिगड़ा, एका कैदर लइके आवा करे। हमरे काजी लइके आओ, का नहीं मारबो करब ये बाबू, जान। अब एस गलती ना होए, अब रोज लइके आओ। सुना, ए अब चली, बीडीसी की ये चलाओ, चली का आए? चला। बाबू, हाँ। एक ही बोरा पाए हैं, लेकिन उम्हें इतना बड़ा छेद है। छेद है? हाँ, तुम्हें कचौड़ी कैसे आए? एक काम कर, रस्सी से बांध ले हुआ है। हाँ। आओ चली। मैं दुनिया में आ गई। मैं पैसा, मैं भी इस दुनिया में आ गई। मैं प्यार, मैं भी इस दुनिया में आ गई। और चल बीड़ी से पिया, काय का? चलो। चल बेटवा, चल। बहुत जोर दुकान है। हाँ, ये जान ले, गर्दा मचा दी। चल जल्दी चल, हाँ? बस चल, हाँ। चल, आओ चली। मैं हूँ कामयाबी, थोड़ा सा जल मिलेगा क्या? नाम तो बढ़िया है, कहो। हाँ बाबू। हाँ बाबू। कहाँ जल मिले बाबू? एक साल से तो नलको बिगड़ा है यहाँ पे खुदे। कहा ताई, जौन अटे, हम सब चलते ही नहीं होता, उ चाहे चला पानी पी लो, आए। हमका तोका नेवते नहीं मिला है, उन्हों बुला लेता है। चला जा, ऐसे, अच्छा चला, वो सतवा कोनो नेवतम के पहचाने न कहो। हाँ बाबू, क्यों नहीं? हाँ। मैं हूँ पैसा, थोड़ा जल मिलेगा? कहो, हाँ, नाम तो इनके अच्छा है ना? हाँ बाबू, नाम बढ़िया बा। नाम अच्छा है। का ताई, जौन अटे, अब सब नेवता जाती कहो। हाँ बाबू, हाँ, नेवता जाते हैं। लेकिन बाबू, पैसों का काम तो लागत है। हाँ, तो का ताई, हमरे साथे जौन अटे चली चला, और हम सब चलते नेवता, वही चाहे चला पानी पी लू, वही ते जौन कुछ होए, हम सब जाते ही, पूरी चोराई के लेके उबे, तू अपन ले आलू को। इहे तो है बाबू, आदत ना नीक लागत। हमका तोका नेवता नहीं मिला है, उन्हों सब बटोरे चल रहा है। बाबू, इनके नाम पैसा है, इनके अपने घर में रख लेवा जाए तबो। नहीं, हाँ, यो कहा था, सुना, हाँ। पहले ले चल देखी, अब तो ट्रेनिंग में अगर पास हो गई, तब जान ले तो आप सब जुगाड़ कर दे। अगर हाँ, बाबू, ठीक है, आए? बाबू, पुड़िया चोरा के लेही ना, छोड़ लेवा जाए। हाँ, हाँ, ठीक है। मैं हूँ प्यार, थोड़ा जल मिलेगा? इनका नाम प्यार है। बाबू, एक काम करा। हाँ। कहा थे हमारे साथ बियाहो नहीं भा है, हाँ। इस मौका ना मिले। हाँ, इनका तीनों जने के बुलाए लेते बाबू, घरे। बुलाए। सुना, एक काम करा, सुना, कहा तई, ओ भाई, हमका रच के जौन अटे, तनी, हम वो सब तनी भाई, सोच ली तो फिर बताई, आए? हाँ, बाबू। हाँ, हाँ। आओ, हाँ, अच्छा। बाबू बिना सोचे ना रखा। हाँ, रहू तू सब काड़ी रहू, हाँ? आवत है, आवत है। कहा तई? हाँ, बाबू। ठीक तो हाँ ना? हाँ बाबू, हाँ, ठीक तो हाँ। ये बिना देखा हमका तोका जौन अटे, सब चीज जान ले, भगवान पीरी में देत आयो जान ले। हाँ बाबू, हाँ। हाँ, फ्री में बाबू। कहा तई? अब हाथ में चला पानी पिया, कहा था दरवाजो बंद कर ली। हाँ बाबू, हाँ, बहुत सही, बहुत सही काम बाबू। हाँ बाबू। बाबू, हम तो कहत रहे ना, सुखुआ के, इनहू के, हमार बियाहवा ना होत बा, तीनों जन से करवाई देता, सही जात फ्री में हो जाते बाबू। बाबू, हम ललकई से करब, ललकई से। सुना, सुना। बाबू, हमारी यही वाले से करब। हाँ, सुना, जानता चला लावा जाए, दरवाजा बंद कर लिया। हाँ, हाँ। हाँ, बाबू। आवा, चल, आवा, आवा। हम है पैसा, सबसे पहले मुझे जल मिलेगा। देख लेना, हम है कामयाबी, सबसे पहले मुझे जल मिलेगा। तुम दोनों को नहीं मिलेगा, मैं हूँ प्यार, सबसे पहले जल मुझे मिलेगा। देख लेना। देख लेना। रुका, का ताई? एमे केकर नाम आ प्यार? कहो। उनका हम जल देब। नहीं बाबू, उनका जल हम देबै। बाबू, जल हम देब। हम देब बाबू। कहते रहे। सुना, शांत रह। अच्छा, आवा, तो एक पहले पानी पिए, हैं? हाँ, हाँ, बाबू, हाँ, आवा। देखी तुम लोग, मेरी जरूरत है लोगों को, सबसे पहले मुझे ही जल दे रहे हैं। जा रही हो प्यार, बिना कामयाबी के बेकार हो तुम, मुझे भी आना है, मैं भी जा रही हूँ। जहाँ कामयाबी, जहाँ प्यार, वहीं। काती आवा। का ताई? या इटे बैठ जा। ओका बाबू बोरिया लेता है बाबू। आय? बोरिया लेता है बाबू। नहीं, रह दे, वैसे बैठे रहे। अरे भैया। बोरियो गंदी है भैया। हाँ, अब सुना जाता, हाँ। एकदम साले पूरा मौका आया है। हाँ बाबू, मौका एकदम बढ़िया मौका है आज। अभी दरवाजा बंद कर। एनहु सब आई गई। आवा जा, आवा, आवा, बैठा। काती बेटवो? हाँ बाबू। जानता? बैठ जाई तई। दरवाजा बंद कर ले, बंद कर ले बेटवा, बंद कर ले, बंद कर ले। बाबू कहते हैं, आज हमारा बियाह करवा। हाँ, हाँ। बंद कर ले बेटवा। बंद, बंद, बंद। अब ई के बैठ जा, जा सब लोग। बैठ जा। हाँ। का तई? बोली? हाँ बाबू। बोलो बाबू। जल मिलेगा? हाँ, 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 मिले, मिले। थोड़ा जल्दी लाइए, प्यास लगा है। हाँ, हाँ, मंगावत हई। काती बेटवो, बाबू। यहाँ आवा। का तई, मुँह से कोई दवाई रख के आई। मिला जा, सब जने बेहोश हो जा। अबे बाबू, आधी बची हुआ है। हाँ, जा, जा, जा। हम जाते हैं। हाँ, लेके आवा, लेके आवा। हाँ, हाँ, का तई? का बात हो सबके घर? बाबू, पनिया लाए ले। आ, दे, दे पी ले। इसमें जहर है। कैसे तोका सबका मालूम है, कहो? हाँ बाबू, बात सही है। ये सब डॉक्टर या का थी? हम डॉक्टर नहीं, हम देवी हैं। और इसीलिए आपके घर में दरिद्रता है, क्योंकि आपके मन में छल कपट है। जिस दिन तुम्हारे मन में छल कपट नहीं रहेगा, उस दिन जहाँ पे प्यार रहेगी, वहाँ पे पैसा रहेगा और कामयाबी रहेगी। वहीं पे हम लोग तीनों तुम्हारे घर में आएंगे। अरे बाबू, अरे बाबू, कहाँ गई बाबू? अरे, कुर्तवा। ए, रुक, रुक, ए, परेती नहीं का, कहूँ गई? हाँ? बाबू, परेती ना रही। हाँ? कुछ जीवन बा का बाबू? अरे, हट, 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 हट। ए, ए, बात है। बाबू जी, तो हम देखा ना घुस के हुआ। सुन, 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 एकदम देख, घरे में आग लगा दे पूरा, हाँ? आग लगा दे। चल, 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 आओ, आओ। चल, चल, चल। चल, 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 भाग, भाग, भाग। हेलो दोस्तों, अब सोनू दादा कॉमेडियन भैया अपने चैनल में भैया आप लोग के भैया बहुत बहुत भैया स्वागत करता ही। अब बात भैया जौन भी हमारा वीडियो बना भैया आप लोग के अगर पसंद आवे तो भैया चैनल के सब्सक्राइब करा और वीडियो को लाइक करा और ज्यादा से ज्यादा प्यार दुलार आशीर्वाद दिया भैया। और आपका अच्छा अच्छा वीडियो देत रहा भाई। काती सही काती नहीं पैसा। अरे बाबू, जुतवा नहीं करते हैं, एक पहले पहले। आय? एक पैसा। एकदम सही कहा। नहीं, अबे ना पहले गंदा काती पैसा। हाँ। सही काती गलत। एकदम सही कहा था। और लाइक शेयर कमेंट करत जाओ। का तई? ए कामयाबी। हाँ। का कहत ये तू? बहुत अच्छा करे, तो बस आप लोग सपोर्ट करें और बहुत सारा प्यार दें, आगे बढ़ाएं। आपो घरे जाइए भैया। हाँ। प्यार? मैं क्या कहूँ? हाँ। मैं तो प्यार हूँ। हाँ, हाँ, जानते हैं भैया। अच्छा, अच्छा भैया, चलता है, जय राम।